कहाँ रहे हो तू? कहाँ से ई मुस्किया चलावत बाटेउ? हम केतनो सोची कि तुहसे हमार कौनो झगड़ा झंझट ना होए, लेकिन सब बेकार है। काहे से कि तू एतना कांड कइ देहे बाटेउ अपने जिंदगी मा कि जवन लुकवाए नाहीं लुकात। कौनो न कौनो कांड तोहार उजागिर होइन जावा करत बा, ठीक है? अरे का होइ गे झिनकू क माई, अब कवन कांड होए रे पाई गयो तू हमार? अरे हम अब बहुत शरीफ आदमी होइ गएन है, कौनो कांड वांड पर विश्वास नाही राखित भाई। हम एकदम संत महात्मा के जिंदगी जीत है अब, समझती हो है ना तू एक्कौ। यस है कि हमरे वैसे इतना ढेर पितकोप लाग बा आज तोहरे ऊपर कि हमार खून खौलत है, ठीक है? तू आगी में घी न डारो, ना अब्बे तुहे पेड़ऊ धिके, चार मनई बलाए तुहे पहिले बंधवाई दे पेड़े में, ओकरे बाद सारी आशिकी तोहार हम निकाल लेब अब्बे, ठीक है? अरे दादा, कि भय का है, कुछ बतइबो करबो कि खाली ऐसे झूठे गरमान रहबो तू? हम जवन है दिवाली में घर के सफाई करत रहन, जवन दक्षिण वाले कमरा में लकड़ी के अलमारी धरी बा पुरनकी, वह अलमारी में एक ठो छोट के बैगे में तोहार 70 प्रेम पत्र धरा रहा। 70 प्रेम पत्र, सोचो तू। और प्रेम पत्र मिला, ठीक है, कौनो बात नहीं है, चलो, सब है अपनी जिंदगी में करत है का कुल। लेकिन उ 70 में से 30 अलग अलग लड़कियन का प्रेम पत्र है। तू इतना नीच और घटिया आदमी निकरबो, हमें बिल्कुल भरोसा नहीं रहा, ठीक है? हमरे समझ में ही नहीं आवत कि इतना हम मेहनत अगर तू पढ़े लिखे में कइ देहे होते अपने उम्र में, तो आज तू कहूँ साहेब सुबह होते, लेकिन तुहे घटियाही फुर्सत कहाँ रही? आजे तो जान पाने कि तू कितना काबिल मनई बाटे। अरे दादा, तू पुरनके घर में कहाँ पहुँच गए रहू? तुहे पहिले न रोके रहन कि ओमहा न जायु, सांप गोजर रहत हैं, कहूँ डस लेई तब बेकार में आफत होइ जाई। लेकिन तू ओमहन जाए के फाट परियु, तू बिना मतलब के उखमज के डारियु। ना, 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 सांप गोजर के डर से तू नाई रोके रहो हम्मे, ठीक है? फर्जी बतकही बिल्कुल किहो ना। और सांप गोजर से ढेर जहर हमरे बाय, हम्मे काट लेहैं तो डरिहैं मरी जइहैं वे, समझो कि नाई समझो तू? तू जौन है, बस खाली ई बताओ कि तोहार केतना जने से मामला अबहीं चलत बा? अरे झिनकू क माई, यस कुछु नाई है भाई, ई सब पुरान बात हुए। पहिले जब पढ़ल लिखल रहन तब तुमसे नाई मिला रहन, तब आपन थुअर बहुत यहार वहार कइ लियत रहन, लेकिन जब से हमार बियाह भय है तब से रामो राम बताइत है, एका कुल एकदम छुअर देहन। हम एकदम संत महात्मा हन, साधु आदमी, एकदम साधु जेका कहत हैं, समझियो? साधु तो तू नाई हो, तू साधु नाई, सवाधु बाटेउ। हम जवन है एक एक चिट्ठी बैठ के पढ़ेन है, तबे हमें इतना देर लाग है। अबहीं झिनकू के पैदा हुए पहिले तक तारीख परी है हमहन, समझो? तू हमें बकलोल समझे हो, हम बकलोल नाई हन, पढ़ी लिखी बाटेन हम। तू ई बताओ खाली कि तोहार केतना जनी से मामला अबहीं चलत है। हमें साफ है साफ यही कबूल जो हमरे सामने तू, नाई आज जवन नाई तवन कह डारब अब्बे हम। नहीं, नहीं, तू कुछ करे धरे मन ना बाझो झिनकू क माई, यस है कि ई सब पुरान बात हुए। अब कौनो मामला न, रामो राम कसम खाए के कही त कौनो मामला नहीं है। जवन कुछ रहा सबके ब्याह गवन होइ गए, सब गई अपने अपने घरे। अब कुछु ना है भाई, सब छूट छाट गए। तू विश्वास करो हमार, विश्वास में अमृत फरत है, समझो कि नाई? तू इतना नीक मेहरारू हो, वही छोड़े हम केहू देखबे न करब, कहाँ तू चक्कर में परी हो? यह तो गलती हमसे भई, विश्वास करे लायक तो तू नाई रहो कहियो। हम मर्द जात पर भरोसा कइके हम बहुत बड़ी गलती कियन। तू बहुत नीच आदमी हो, आज तोहार पूरा चिट्ठा खुल के हमरे सामने आई गवाए। अब यह जिंदगी में तोहरे ऊपर हम विश्वास करब? बिल्कुल नहीं, कब्बो नहीं। और जब तक हमार रिस शांत नाई होइ जात है, जब तक गुस्सा वराय नाई जात है, तू यह गेटे के बहिरन रहो। जो गेटे में गोड़ धई दिहो अंदर, तो तोहार गोड़ दुनो तूर न दिहन, तो हमहू दीनानाथ के बिटिया नाई का बताई देत है। अरे ना इतना अत्याचार हमरे ऊपर करो हो झिनकू माई, हम कहाँ जाब घरा छोड़ के भाई? आवे जो घर मा, गोड़ वोड़ तूरे चक्कर मा ना बाझो, लूल लंगड़ होइ गए दादा तो बड़ा आफत होइ जाई। नहीं, नहीं, ऊ कुल आफत हम झेल लेब। हम तुहे कमाए खवाए लेब, ऊ हमें मंजूर है, लेकिन ई बिल्कुल मंजूर नहीं है। तू गेटे के अंदर नहीं अइबो तो नहीं अइबो, का जाने रहो।